जानत हा, जब तक तोहार भैया ना आई है ना यार ना, खूब फुल्की खियावा करा हमें। बिल्कुल सही बात है, हम तो खिलाने के लिए हाजिर हैं। और का, यही पैसा देही कमाई के, ठीक है? हाँ, और का? भरा भरा खियावा जल्दी जल्दी। ऑनलाइन पेमेंट कइ देही। हाँ, अब कहाँ जहाँ ऑनलाइन किए तहाँ पैसा, लेकिन बताया जिन कि भौजी खाए हैं। बिल्कुल, हम बतावा करा कि लड़कियन के खियावत ही। हाँ, जल्दी जल्दी। तो बहुत बहकावत हमरे। अरे, हमार बूढ़ा आई है, समझ नहीं आया। अरे नाही दादी, के हम काहे बहकाई केहू? अरे बहकावा जिन बेटवा, हमार बेटवा बा ना, पतोहिया हमार बढ़िया। देखा भैया, ये हमार देवर बहुत नीक बा, हमें फुल्की खियावत है। तनी लाइक, शेयर, कमेंट जरूर करा जा, फटाफट खियावा जल्दी जल्दी हो। आके फुल्की बहुत नीक बा, आके खा ले जा सब। पहले चेक कर ली नीक बा कि नहीं। भरा दूसर हो, देखा था, दादा गिराई दी। टेस्टी फुल्की बा, देवर के फुल्की बहुत नीक बा, बहुत मजा आई खाए में। सब कोई खाए ले जा दुकान पर।